अरे छोटका मंझला, देखो, यह बिरवा, यह बिरवा, देखो कितना कितना लाग हवे जामुन। यही खातिर तुमका हम बतावत रहन। चलो, आज तुमका हम खवाई चले कौनी तरह जामुन खावा जावा। हे जिज्जी, हे देख के हमार मुँह मा पानी आ गवा। हे जिज्जी, चलो, चलो जल्दी से चलो। ऐसा करो, टूरो को चढ़िए ही पा, टूर के जल्दी से टूरो हम पे खाई। नमक उमक लइके आन हवे, अब खाए में मजा आई। अरे छोटका, हिमा चढ़े का हवे, नीचे से बिरवा हिला दियो। देखो सब बिन लीन जा, नीचे में फैली परी है तनी जमुनी, तुम आराम से खा लियो नमक लगाए के। यहाँ चढ़े उतरे वाली का बात हवे? ए मंझला हे, ऐसा करो, अपना सारी तक फैला दियो, यहीं बढ़िया छाट छाट पहले रख लीन जाए, वही के बाद फिर बैठ के आराम से खावा जाए। अरे मोटका जिज्जी, तुम तो सही कहा तो, लेकिन हमार साड़ी में कलर ना लाग जाए का? हैं? ये हमार रंग ना लाग जाए? अबहिन दागे दाग जनाई, तुम्हार वाली साड़ी एकदम जमुनी कलर के है। तुम रखो अपना साड़ी में, आराम से अपना पंछे पे बैठ के खावा जाए। अब ये मंझला तुम तो झूठे कहतु हवे, अब हमार साड़ी देखो हो जाए गंदी, हम ना पा साड़ी रखब, ठीक हवे। तुम का पा रखे खुद रखो ना, सब जने ऐसा नहीं खाओ। हम हमार साड़ी देखो इतना नीक नीक हमार साड़ी हवे, हम थोड़ी ना बर्बाद करवे। अरे दैया दैया, मोटका जिज्जी तो एकदम उदास होइ गई हमें। जान परे जिनके साड़ी जबरदस्ती रखवा दिया बे। अरे मानित कि तुम्हार साड़ी अच्छी अच्छी लागत है, हम तो ऐसा नहीं कह दीना है। तुम परेशान ना हो, ऐसन बिन के खा लीन जाई, ठीक है, कऊ परेशान ना हो। हे जिज्जी होरी, जल्दी जल्दी करो, हमार मुँह में पानी आ गवा, हम खाए बिना रह ना पाए, हम बिन बिन खाए लागब, पर तुम बच्चे तुम चाहे जो बतलाओ, चाहे जौन करो, ठीक है, हम जाए खाए। और इमा बिने बिने काम में रखे उखे, आराम से देखो ना, बिन बिन खाओ आरामे आरामे, हिला लियो, ताजी ताजी खाओ। साड़ी वाड़ी में का तुमका दिक्कत परेशानी है? तुम सही कहा तो छोटका, चलो जल्दी से बिन बिन खावा जाए, भाड़ में जा सब कुछ दुनियादारी। वैसे मजा आ रही है ना छोटका मंझला, देख रहे हो जामुन कितना मीठात हवे, मस्त मस्त खाई जाओ। आ छोटकी, लेकिन ये हवा बड़ी तेज चल रही हवे, का किन जाए मजा कम आवत है, कौनो आड़े में चली का? अरे ये खाओ जौन खाए के हुए मजे मजे हियाँ, इधर उधर ना भागो, मस्त जामुन आराम से खा लियो, मुँह हो जाए एकदम नीला नीला।